हे रुका। का है? हे यहीं अगवल हमका लिया चलता। चला बैठा, लिया चल, छोड़ दे यहीं। अरे हे रुका रचके। का भा? बहुत जोर से हमार पेटवा पिरात है। पेट पिराता है? चला अस्पताल धो, डॉक्टर रहे ना, चला दिखाई दे, दवाई ले ले। हाँ, बैठिए। चला जल्दी से। बैठे, चला दिखाई दे तुरंत। डॉक्टर साहब। हाँ। हे ना, एक पेट पिरात, चेक करा, का भवन करे। पेट पिराता है? हाँ। एक काम कर, तू बहरे बैठ, हम चेक करके आवत हैं अंदर से। हाँ, ले जा, चेक करके लावा। चल अंदर चला। बधाई हो, तू बाप बनई वाला है। हम बाप बनी ना सकित उनकर, हम उनकर कैसे बाप बन जाबे? ई तहरे लड़किया है। हमार लड़किया कैसे होई? होई ना सकत। तू ऐसन करा ना, तू हमार चेकअप करा, हम इनके लड़किया के बाप ना होई, चेक करके देखल चाहे। चल हम चेकअप कर लेते ही, आवा। आवा। ला पकड़ा, तोहार रिपोर्ट आइ गी बाटे। काव निकरा मेन? एकदम सही निकला रिपोर्ट, तू कभो बाप नाहीं बन सकता। अब केथा टेंशन बाटे, बताओ तो, ओका इल्जाम लगावत रही, अब इल्जामो ना लगा सकती ने, टेंशन फ्री रहा तू। ओका टेंशन हमरे नाहीं ने। तब केथा टेंशन बा? जब हम कहूँ बापा ही नाहीं बन सकी, तो हमरे ई बात टेंशन, हमें मेहरू जौन दू लड़कियन, ऊ केकर हैं?